अरे हऊ हो, माय डियर। अरे बड़के बप्पा, बड़की अम्मा तो चाय पानी पी के गई। आ, का कहत है? अरे ऐस ना कहो भइया, हम तब मरि जाबे। अरे काहे बड़के बप्पा, तू काहे मरि जाबो यार? अरे उ का है भइया, इतना खुशी हम बर्दाश्त नाहीं कर पाउब। अच्छा, ई बात है। और तो और, एकरे चक्कर में जान लियो कितना उधारी होइ गया है ना, ई जान लियो हमका तो लगत है अब हमका आत्महत्या ही करे के पड़े। अरे मर्दवा, ओ निपट थोड़ी ना गई बाटिन, अरे ओ खेते में गई बाटिन। और हमका एक बात ई बताओ कि उनकरे चक्कर में तोहार का उधारी होइ गया है, का उनकरे चक्कर में तू बर्बाद होइ गवा बाटे? तो सुन तै, उनके तै देखे बाटे कैसे बुलडोजर के नइया बाटिन, हाथी के नइया खाली खाए खाए पली हन भइया। उनकर शरीरिया फूली थोड़ी नाई है, अरे वो खाए खाए फूली बाटिन। ई जान लियो कि सुबेरे चाही के साथे पाँच ठे बासी रोटी, पाँच रोटी अइसन हींच देथिन कि पता ही नाहीं चलत कहाँ गवा। अरे बड़के बप्पा, बड़की अम्मा तो कहत हिन कि तू ढेर खात है और तू कहत बाटा कि बड़की अम्मा ढेर खात हिन। अब हम केकर बात विश्वास करी? अच्छा कलुआ, तो एक बात हमके ई बताओ, अगर तोरे पास दिमाग होए तो अपने दिमाग से ते सोच के बताओ, आखिर हमार शरीर देख के लगत बाटे कि हम एक डेढ़ रोटी से ज्यादा हम हजम कर पाउब? हाँ बड़के बप्पा, लेकिन कुछ कुछ बात तो तोहरो सही लगत है हमका। यही जान लियो कि 1 मीटर कुर्ता में हमार कुर्ता और पैजामा दू के दुनहौ सिलाई जात है और झोला सियावे भरे के कपड़ा बच भी जात है। और उनकन महारानी के जौन घरा बैठी बाटिन, जौन खाए खाए पली बाटिन, 3.5 मीटर कपड़ा में जान लियो एक रत्ती भर कपड़ा नाहीं बचत, पूरा के पूरा कपड़ा उनके शरीरी माट जात है। तब तहिन अपने दिमाग से सोच के बताओ, हम भिखार नाहीं होइ जाबे? अगर तोसे हम रहीसी बतियाई ने तो जान लियो तोके विश्वास न होई, यकीन न होई तोके। हमरे बाबा के जान लियो कि 12 तल्ला के हवेली रहा। तल्ला मतलब फ्लोर तो? अरे हाँ, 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 अंग्रेज के औलाद। यही जान लियो कि हमरे जमाने में ओका तल्ला कहत रहन बेटा, ये तो अब सारे सब लोग फ्लोर कहे लगे। ये जान लियो कि 2.5 साल पहिले उनकरे हवेली में ना लिफ्ट लगा रहा। यही जान लियो कि ये कपड़ा जौन उन सब एक बार पहिन लेइ ना, दोबारा वो कपड़ा पहिनबे नाहीं करे। तब बड़के बप्पा, हमें लगत रहा नंगे रहत रहन का? अरे नाहीं यार कल्लू, अरे हमार कहे के मतलब ई है कि उन सब के अंदर इतनी रहीसी रहत रही कि ये कपड़ा जौन एक बार पहिन ले, दोबारा वो कपड़ा पहिनबे नाहीं करे, फिर नया लिया के पहिने। अच्छा, अच्छा, तो एस कहो ना बड़के बप्पा, हम तो सोचत रहे लगत बाटे नंगे रहत रहन का। सबेरे सबेरे यही जान लियो कि उनकरे मुहारे के सामने बीसन आदमी ऐसे खड़ा रहत रहे। अरे इतना कर्जदार रहे, इतना कर्जा लिहे रहन सबसे कि सबेरे सबेरे सब कर्जदार उनकरे मुहारी लगे छापे रहे। अरे नाहीं यार, इतना जने उनकरे पास काम मांगे आवत रहे, कहत रहन कि जमींदार साहब अगर कोनो काम हो तो बता दियो, हम काम करे आए बाटी। किसी जमाने में तो हम भी अमीर हुआ करते थे, ये तो आज हमारा दिन गिर गया ये कल्लू। अरे वो देख रहे हो अपने घर के पीछे जो लोहे का गेट लगा है, वो बाप दादा के जमाने में लगा था। यही जान लो कि कल्लू कि पहले अपने घर में बहुत ज्यादा रहीसी हुआ करता था, ये तो अब गरीब हो गए। पहले जान लो कि हमारी जिंदगी बहुत हंसी खुशी, ब्यूटीफुल और सुंदर रही। अच्छा, फिर? अरे फिर का, फिर हो गया शादी, सब कुछ हो गया सत्यानाश। माने भगवानो यार, मतलब कहा न चाहे, लेकिन एह मेर अत्याचार हो। अरे कहाँ हम और कहाँ वो मोटकी? माने इतना ज्यादा यार किस्मत खराब है हमार। यही जान लो कि समझ लो कि काला पानी काटत है बनवारी। अब हमरे अंदर तो बहुत तकलीफ है, लेकिन हम अपन तकलीफ बताई तो कैसे बताई? अरे वो तो है ही है बड़के बापा, हम तोहार तकलीफ अच्छी तरीके से समझ सकित है। लिखा परदेस किस्मत ने, वतन को याद क्या करना। लिखा परदेस किस्मत ने, वतन को याद क्या करना। जहाँ हो बेदर्द हाकिम, वहाँ याद क्या करना। तोहरे के त देख के जियरा रूठ जाला हमार। अच्छा कलुआ, तहिन बताओ, ईमानदारी से बताए। अच्छा कलुआ, एक बात तै हमके ई बताओ, प्रेमिका यार खूबसूरत और इतने अच्छे विचार के होत हिन और मेहररुअन इतना काहे खड़ूस होत हिन? अरे बड़के बप्पा, हमके तो लगत है मेहररुअन खड़ूस नाही होत हिन। अरे घर के जौन अरिया बगलिया जौन दुइ चार ठे मेहररुअन रहत हिन, उन्हन खड़ूस कइ देत हिन। उल्टा सीधा बताए बताए ने जान लियो कि घर बर्बाद करवाए देत हिन। अरे हाँ तब का, हर मोहल्ले और हर गांव में दुइ चार मेहरारू न माइंड वॉश करे बिना लगी रहत हिन। अरे यार कल्लू, जौन गउँवा क अरिया बगलिया मेहररुआ रहत हिन, उनकर लोग के काम कुछ ए में रहत है, जब तक आधे गाँव के चुगली न कइ लेहैं न, तब तक उनकरे पेटे के पानी पचत नाही। और यही जान लियो, जब पूरे गाँव के चुगली कइ लेइहैं, सबके बुराई बतियाइ लेइहैं, घरे घरे में झगड़ा लगाइ लेइहैं, तब दूसरे से का कहिहैं कि अरे हमसे का मतलब, अरे उनकर बात हम काहे केहू से बताई। ऐसे चलत है भैया गाँव में। पता नहीं क्यों यार कल्लू, जब मैं मोटे लोग को देखता हूँ ना, मेरे अंदर खून खौलने लगता है। अरे तोहार हम कमाई खाइत है, यही मारे तोहार खून खौलत है हमरे ऊपर। अरे, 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 झिनकू के अम्मा, तू कब आऊ? अरे उहै जब तू गनवा गावत रहेउ। अरे तोहई हम कुछ थोड़ी ना कहे ना झिनकू के अम्मा। अच्छा, तबहीं हर बात उगलत रहो, अब नाही उगलबो? अरे यार, अच्छा तू एक बात हमका ई बताओ, आखिर हम का कह दिहन तोहके? अरे अबहीं तो कहते रहा आखिर तू हमके ना कि मोट मनई के देखी त तो हमार खून खौलत है। अरे हाँ, बिल्कुल हम कहत रहे। हम देखो भाई, हम झूठ नाही बोलब, हम अपने बात पे हमेशा अटल रहत है। अरे हम त कहत रहन कि मोट मनई के देखी थे तो हमार खून खौलत है, लेकिन तू का हऊ? तू हऊ हमार मेहरारू। मेहरारून तो हम बतिये नाही करेन है। अरे झिनकू के बप्पा, हमरे मतिया मारा रहा, हमहिन तोहार बतिया नाही समझ पाए, हम उल्टे शक कइ लिहन तोहरे ऊपर। ठीक है झिनकू के बप्पा, अब तुम बैठो, हम चाय बनाए के लेते आए। अरे हम त ये कहा जात रहे, मुँह के जबान छोड़ लिहो झिनकू के अम्मा तू त। साला, इतना दिमाग न लगाओ तो देह कथरी होइ जाए। हे ऊपर वाले, कौन से कलम से तकदीर लिखे हो हमारी? अरे हाँ, अरे ऊपर वाले, कम से कम सकलिया ठीक नाही दियो तो कम से कम अकलिया ठीक दे के रहा, और अकलिया अगर ठीक दिए होते तो कम से कम सकलिया ठीक नाही देते तब भी चल जाता। तोहार तो भगवान दुनहौ रच दिहन, नाही सकलिया देहन नाही अकलिया। झिनकू के बप्पा, लो पकड़ो चाय। अरे का बात है बड़के बप्पा, बड़ा सेवा होत है तोहार। हमका त लगत है दाल में कुछ काला होई यार। अरे ये मोटकी। अरे का बे झिनकू के बप्पा? आखिर ते ई कौने मेर चाय लेके आए बाटे बताओ? ना ही एमा चीनी जनात है, ना ही अदरक, ना ही चाय पत्ती, ना ही दूध। आखिर निछान पनिया उबाल के दे दिहे बाटे का हमका? अरे नास कटा, वो चाय थोड़ी ना है, अरे वो पानी है, पानी पियो, हम चाय लेके आवत हैं। अरे अच्छा ठीक है, ठीक है, अरे हमसे मिस्टेक हुई है झिनकू की अम्मा। अरे चलो ठीक है, कोई बात नहीं। अरे बड़के बप्पा, माने तू हूँ यार, एस हफसान रहा था, माने इतना भी सोचे समझे के क्षमता नाही है तोहरे अंदर। अरे तो माने अपने तू कहा, नाही एमन चीनी है, नाही दूध है, नाही चाय पत्ती है, तो एकर मतलब सीधा सीधा पानी है। यार कल्लू का बताई यार, अकलिया तो हमार आवत है, लेकिन कमवा बिगड़ जाए के बाद। बिना विचारे जो करो सो जायो पछताए। बिना सोचे विचारे तू बड़की अम्मा के बुलाए दिहा, आखिर बड़की अम्मा तोहके चार बात सुना दिन, का मतलब निकला? बड़ी तकलीफ है यार ये जिंदगी से हमके, ए कल्लू। तो फिर किसी दिन टाइम निकाल के सुसाइड क्यों नहीं कर लेते? अरे ई कहा कहत बाटे यार कल्लू, हम तोर बतिया कुछ समझे नाही। अरे हमके थोड़ा हिंदी में बताओ, अंग्रेजी हम ना पढ़े बाटे ने। तोहरे ऊपर सुकवा और सनिचर के कोनो भूत प्रेत मररात बाटेन, तू मिलो कोनो तांत्रिक से। लियो, पकड़ो चाय, ई है असली चाय। अब एक्कै मेर गिलास में चहियो लावत हूँ और पनियो लावत हूँ, एह मारी पता नाही चलत है कि चाय है कि पानी। पता नाही काहे जब तू बोलत हो ना तो हमार खुनवा घट जात है। अरे हाँ, ई सैतिया थोड़ा बहुत तोहार शरीरिया उतरा उतरा लगत है। हमके एक बात ई बतावा कि ग रहा हमरे हियाँ, हमरे बप्पा तोहके कुछ दिए रहेन? अरे हाँ, दिहे रहेन। वह देखा अपने पीछे बोरा पर रखा बाटे, उठाए लाओ। अरे, ई का है? ई तो बड़ा भारी है। अरे हाँ, भारी तो हबे की है। अरे, हमें तो लगत बाटे एमन कुछ माल वाल हुए। रुको तो हम फिर खोल के देखी थे। अरे तो लेकिन एमन से गोबर के महक आवत है। हाँ? अब देखो झिनकू के अम्मा, अब चाहे बोरिया के अंदर, चाहे जौन होई गट्ठर के अंदर, लेकिन अब हमरे ऊपर ना गुस्सा हो भाई, अब चाहे गोबर होई, चाहे जौन होई। जब हम आवे लगे तोहरे बप्पा कहत बाटेन, "देखा भैया तू आए बाटा हमरे घरे, हम तोहके खाली हाथ तो नाही जाए देबे।" जब बहुत जिद करे लगे तो हम कहे, "ठीक बा भैया, जौन मर्जी कहत बाटी वही दे दे हमके।" अब हमरे साइकिल पे लिया के रख दिहन, हम कहे, "का हवे?" तो कहन, "भैया गोबर हव, जात बाटा वैसे ही रास्ते में कहीं फेंक दिहा।" अब हम फेंके के मारी हम सोचे अब के उठाए के रोडे के किनारे फेंके, यही के मारी हम लेके चला आएन घरे।